रुका तनी 1 मिनट, अपने बबुआ के देखी, सरवा जागत बा कि सोवत बा। हमरे इतना टाइम ना बा, सरसोईया खेतवा में आवा, नहीं तो हम चल जाब अपने घरे। अरे, बबुआ जागत बा। बेटा, तू जवन सोचत हया न, हमहू सरऊ आज यहीं बैठब। तू हमार बाप ना है बेटा, हम तोहार बाप हई। बात तो सही है। और आज सरऊ देखी तू कैसे जात है, हमहू यही चक्कर में बाटी, तू सरऊ कहाँ रोज रोज जात है निकल के। हो सरवा कल्ले मार रहा और भागि गे, देखते घरी पता न का भय। सरऊ जौने माई क देखे ताईं तू जात हया, हमहू वही माई क चक्कर में बाटी बेटा। समझ रहे हो? समझ रहे हो आप? चला सरऊ, आज माई से मिला, आज हम सरऊ तोहार गँड़िया न तोरि देहे न, तो हमरौ ना बेटा, हमहू नखरे बनाई के आज सोइब। सरवा बपवा सार सोवतो ना बा, मलवा बुलाए बउए। क्या बोला तूने? सरसोईया में अब कैसे जाई, सारा कुछ हमरे समझ में ना आवत बा। उहो गुड़ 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 कांपत होई सरसों में। सरवा बाप है कि बापे के झांटी है? चली यार देखी बपवा जागत बा कि सोवत बा, एक दाएं अउ देख लेई यार। अच्छा, ठीक है। लागत बुढ़वा सारा सोई गा, भागे दे। अरे बेटा, हमहू आवत हई वहीं के वहीं। ए यार, हाली हाली चली। आज हमरा काम बन जाई से। कौनो सारा देखत ना बाय। चला बेटा, तोहें लागत बा केहू ना बने, लेकिन तहार बाप पीछे बाटेन। चली आज में। पता न का बोलाए हैं वह सार बपो पगलान बा, यहाँ रेनहू बोलाए ले बाटिन, चली देख। अरे यार, मैडमवा हमरे इहे बैठी बा का? का हो करेजा? बतावा, हम्मे काहे ताई बोलाऊ है हो? का करी, तोहार बड़ा हमें मोह लागत रहा। मोह लागत रहा? बताओ, तू काहे इतना लेट आया है? काव करी, बपवा सोवा रहा बगलिया हमरे, त काव करी? तो हमहू काल तक घरे झूठ फूट बोल के आए, तो हमहू चल जाई घरे? अरे नाही, अब आए हऊ तो अब कुछ होई जाए, काव घरे चली जाबू? आज सरऊ तोहार कारनामा देख लेई हम। इहे सरऊ चुल्लुर पाती खेले आवत का सरवा, ई सरसोईया में कौने के लइक बैठा लौकत बाहिस, आए? रुका सरऊ, फोनमा लगाई थई के। हेलो। हेलो। हाँ अरे बाबू। बेटा, तू कहाँ हया? अरे बाबू, ये यार, ये सरसोईया खेतवा देखे। अच्छा। हट, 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 हट। सारे लिलगावे कुल हमार सरसों सारे दहनी ढारत हैं। का रे सारे, वहाँ केतना लिलगा हैं रे? आए? तनी गिन के बताओ तो। अरे बाऊ, 10-12 लिलगाय बाटेन राजू, हाँकत हाँकत सारा भगतै ना हन त काव करी हम? का रे सारे, केतना लिलगा होइ गएन त सारे लिलगा हाँक आए चोरी चोरी। चल ठीक बा, हाँक ले आराम से और सारे घरे चला आए। चलो ठीक बा बाऊ, रखा, लिलगाय हाँकत हई, आवत हई राजू। हट, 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 हट। अच्छा बेटा, ठीक है, खूब लिलगा तू हाँकी भैया, ठीक है। अब हम रखत हई, हम जात हई घरे, आराम से हाँकी का आया, ठीक बा। आ सरऊ, तू जवन जवन करत है न, हम कुल जानी है बेटा। काहे तू सरसों में रोज रोज आवत है? आवत है सरऊ, हम वही सरसोईये में। अरे करम माई के चोदो, इतना गाड़ा कवन सरवा करे बरे? अरे माई हो माई, लागत सारे ही हमहीं मरी, अब का करे चक्कर में रे। यार करेजा, यार तो एकदम मजा आई गए, ऐसन मजा कहियो ना मिलत रहा है के। अरे बाबू, आई गए रे। ओहो बेटा, अरे सारे, तै लिलगाय हाँकत है यहाँ खेतवा में? हाँ। हाँ, उ लिलगाय रख सारे, लिलगाहिन रही रे, जवन बैठी रही। अरे बाबू, हमार मेहरारू रही है। मेहरारू, निकर सारे बाहरे पहिले, पहिले बाहरे चल। अरे यार, अब तो हमार बाजा बाज जाई सर। का रे सारे, गिरावे पे लागे का मौका है? का रे बेटा। हाँ। 10 लिलगाय रहेन न खेतवा में? अरे बाबू, लिलगाय तो ना रहेन हो। कै ठो रहेन? राजू, हम झूठ बोले रहे तोसे। हाँ, झूठ बोलबे सरहू, हैं? आज सरहू तोहके हम ही। अरे भाई, अरे, अब सारा बपवा इतना मारी मारत बाटे। बोल सारे, ये कुल करबे? नहीं बाबू, अब न करब, कहियो ना करब राजू, कहियो ना करब हो। अरे सारे, बताओ, बिहान के कौनो पकड़ ले, मार गरिया दे तोका, तो मैं काव करबू? अब कहियो ना करब बाबू, है, ई कुल काम अब कहियो न करब। कौने घर के बोलवाए रहे रे सारे? अरे, वो बहुत दूर एक माल रही हमार। अरे सारे। हाँ। ये बताओ, कौने घर के रही और कहाँ के रही? अरे बाबू, ओसे हम बहुत प्यार करी तो राजू, ओकरे बिना हम ना रह पाए। हाँ? ये बताओ सारे, अगर यह करे के रहा, मोसे काहे न बताए तैं? सारे झूठ बोल का लिलगाय हाँकत रहे हैं। अरे, त इहो कुल तोहे बतावे वाली बात थोड़ी है। अच्छा बेटा, अब जवन करबा बिहान से कुल बतैबे। आज सरऊ ताला के भीतर चलत है, तोहे बंद कइ देब। उठा, उठा सरऊ, घरे चला कैसो। अरे लठिया कहाँ बा? चला लठिया, लठिया छोड़ा सरऊ।